हमें बैठाए के चलाई अब कि कहूँ पटक उटक ना दीस रे। अरे झिनकुआ के बप्पा, मने काहे घबरात हो, काहे डरात हो? अरे मोटकी जिज्जी चलावत है, बड़की जिज्जी। हाँ, अरे स्कूटर का चीज है, हम तो हवाई जहाज चलाई लिया भाई। हाँ। साइकिल चलावे के जनते नाहीं हो, ऊपर से कहा तू जहाज चलाई लेत है। हाँ, बताओ ले, स्कूटरी नवा लइके तोहे दिहन है, मने कहूँ पटक उटक न दिहो, हमार स्कूटरिया टूट जाई और ऊपर से पटको जब हमार हड्डी गोड्डी टूट जाई। झिनकू बप्पा हो, टेंशन ना लियो, हम चलाई लिया भाई। हाँ, फिकर ना करो तू। अरे दादा रे दादा, फिकर ना करी। अरे मने हमार तो जैसे लागत है कलेजवा मुँह में आइ जाई, तोहरे पिछवा बैठा बाटेन। हाँ, बहुत जोर डर लागत हमरे तो, बहुत जोर डर लागत है। जाओ झिनकू बप्पा, तू तो नाहकम डरात हो। जब कही था हम चलाई लेबे, तू काहे डरात बाटे हो? आए, आए, काहे डरात हो? हम चलाई लेबे तोहे बैठा के झिनकू बप्पा। देखो अबे खूब तेज चलाई थे, खूब तेज। हाँ। भौजी पाए लागी। जा सारे, ये निरहू कहाँ से आई गए? अब हमार मजाक उड़ाई। अरे खुश रहा भैया, खुश रहा निरहू भैया। और हाल चाल सब ठीक बाटे? हाँ भौजी, हाल चाल सब ठीक है बाटे। मने पछवा केका बैठाई हूँ, इ त बनवारी भैया देखात है। अरे भैया, का हाल चाल है? जय राम जी की। हाँ हाँ, जय राम जी की, जय राम जी की। और ठीक है निरहू? अरे बनवारी भैया, तू तो पछवा बैठा बाटे हो, हैं? ई का बात होइगा? मने वैसे तो कहा था मेहरारू के आगे पीछे घूमे के ना चाही, मने तू तो स्कूटर पर पिछवा बैठ के जात हो, दूसरे के तू सलाह दिया था। अरे निरहू भैया, ई तो वह वाली है, हाथी के दिखावे के दांत अलग है और खाए के दांत अलग है। बहिरो हमार बुराई करत है ये। हाँ भौजी, कहते मेहरारू के आगे पीछे घूमे के ना चाही, और मेहरारू जितना मर्जी कहि दिए कि नैहर जावे, नैहर जावे, नैहर जावे, लेकिन मेहरारू का अगर नैहर छोड़ आए समझो, तो समझो तू नीच हो। हाँ, लेकिन मेहरारू के आगे पीछे घूमे के ना चाही, ना उनके का बोलत है, कहना माने के चाही। हमार भौजी ये कहत रहे बनवारी भैया। ये सही कहत है निरहू भैया, आ झिनकू बप्पा। अरे भौजी, मने हम झूठ कहबै? कहो किरिया खाई ली। सारे नहीं के आए हो हमरे घर में आग लगावे ते, हैं? भाग जाए यहाँ से, सार नहीं के, भाग जाए यहाँ से। आग नाय लगावत है और बतावत है कि घर में आग लगे हुआ तो कोनो बुझावा जात है। मने हमारा तू बुराई करत हो पूरे गाँव में, हैं? हैं? बुराई करत हो। हम मने कवन तुमसे कहे कि नैहर छोड़िया, नैहर छोड़िया, हैं? कब कहे ने रे दहजरी पुतवा बनवरवा? और तो और भौजी, अरे का बोले दुलारे भैया के मेहररुआ ना आई ही, अरे उनका ऊपर ये बनवारी भैया लाइन मारत है, लाइन। कहो निरहू भैया, तू बताए दिहो, बताए दिहो निरहू भैया, नहीं तो आज हम जान ना पौतनी असलियत इनके, जेका हम अपने दिल से ज्यादा मोहात रहन, इनके पूजा करत रहन, करवा चौथ के व्रत भूखी रहत रहन, लेकिन ये दहिजरी पुतऊ देखो, देखो कौन में हमें अंधेरा में रखत है। बतावा ले, बतावा ले निरहू भैया, बतावा, इतना इनका मोहात रहन, इतना जू से ज्यादा प्यार करत रहन, अपने पिछवा बैठाए के ले जात रहे बाजार में। यहाँ बताओ, ये हमरे पीठ पीछे हमरे बुराई करत हैं। अरे मटकी, ई जौन बोलत है ना, बिल्कुल गलत बोलत है। हाँ, अरे हम तुसे बहुत प्यार करी थे, बहुत मोहाइत है। मटकी रे, ए मटकी, इधर देखी। सही रे मटकी, हम तुसे बहुत मोहाइत है रे, बहुत प्यार करी थे तुसे। हे मटकी, इधर देखी। ई का हमरे नुकुना में उंगरिया खोसे दिया था? का नुकरिया उंगरिया खोसे दिया था? हमार ससुइया तो नहीं रखबे हो, हैं? देखियो भौजी, देखियो, मने अब तोहरे नुकुना में उंगरिया खोसत है कि तू मर जाओ और वह दुलारे भैया के मेहरारू के लेके भाग जाए। वह देखो सुखे भैया आए गए। आए, ये अब सुखे कहाँ से आए गए? बनवारी भैया, जय राम जी की। हाँ हाँ, जय राम जी की, जय राम जी की। आओ सुखे, हालचाल सब ठीक है? हम्मे सबका देर हुआ था, हम सब जाइत है, फिर मिला जाए। आए। अरे बनवारी भैया, कहाँ देर हुआ था? मने अभी तो आए हैं, दुई चार बात बतकही हो जाए तो वही लागे जाओ। भौजी पाए लागी। हाँ, खुश रहा भैया, खुश रहा। और हाल चाल सब ठीक है भैया? हाँ भौजी, सब हाल चाल सब ठीक है, लेकिन मेहरारू के कमी है। कहो, एक ठो बिटिया देख देते हमरे खरती। सारे नहीं के सुखवा, अब तुहे मने बिटिया मिली कि मेहरारू मिली? हैं? अब तुहे तो सेकंड हैंड मेहरारू चाही होई। अतना सारे उमर होइगा तोहार, तू बिटिया खोजत हो। अरे बनवारी भैया, कुछु मिल जाए, मने बिटिया मिल जाए, मेहरारू मिल जाए, सेकंड हैंड मिल जाए, अरे कुछु तो मिले, कमाओ तो चले। कुछु नहीं कमाओ चलता, ना खनवा टाइम से मिलत है, ना कपड़ा लत्ता धोवा टाइम से मिलत है। बहुत दिक्कत है बनवारी भैया। हाँ, हाँ, सुखे भैया, तू सही कहो। जेकर मेहरारू ही, ओकर मेहरारू के कदर नाई है, हैं? जेकर मेहरारू, ओकर मेहरारू के कदर नाई है, और जेकर मेहरारू नाई ही, वो झंकत है। का दुनिया का यह तो लीला है, जेकरे पास है, वो खुश नाई बाटे, जेकरे पास नाई है, वो झंकत है। वह देखो सारे कहिया, अभी का बोलत है, ई सार निरहुआ हमार बेइज्जती करत रहा, अब सार सुखो बेइज्जती करी। हे बनवारी भैया, तू तो कहत रहे कि मेहरारू आगे पीछे नाहीं घूमे चाही, तै के अपने बैठा स्कूटर पे यहाँ पिछवा। अरे हमार मर्जी, हम बैठी अपने मेहरारू के लगे बैठे ना, तुसे का दिक्कत है? हे भैया, काहे रिसियात, हमने पूछ लिहन तो कौन गुनाह कइ डारेन? गुनाह तो सार करबे करे हो, हम सब जात रहे तो रस्ता में काहे खड़ा होइ गयो? जाए दो, देर हुआ था। नहीं भैया, तू बताओ, बताओ हमरे बारे का कहत रहे, कुछ कहत रहे ये? अरे भौजी, अगर बताई दिया ना तो ये बनवारी भैया हमरे मारे दौरिहैं। हाँ। कैसे मारे दौरिहैं? कैसे मारे दौरिहैं? हम बगवा बैठी ना हन। तू बता, बता हमरे बारे का कहत रहे? इनका कौनो बिटिया और मेहरारू के साथ चक्कर वक्कर तो नहीं चलत है? हे भौजी, तू हयू तब कहो बताए दीत है, न तो बनवारी भैया ना हमें बहुत मरते कुटते। कहीं ना कैसे बतायो ना, दुलारे नाई बाटे, दुलारे, उनके मेहररुआ ये पटियाए बाटे, पटियाए हैं। सही कहा तो सुखे भैया तू? हे भौजी, झूठ बोली तो हमरे मुँह में किरवा पड़ जाए भौजी हो। आ कहा तो अपने जौन हुए वाली मेहररुआ ही ओके कसम खाए ली, लेकिन झूठ नाहीं बोलित है। बनवारी भैया ना उनके दुलारे के मेहररुआ के साथ टकाटक टकाटक चलत बाटे। देखियो भौजी, देखियो, हमरे बतिया के तो विश्वास नाहीं करत रह्यू, अब जान पायू तोहर मर्दा कतना पानी में है। चलो तू घरे चलो, दहिजरी पुताऊ, तहार खटिया ना निकाल दे तो हमार ना बड़की जिज्जी ना है। दहिजरी पुताऊ नहीं के तुहा अतना मुहानन, अतना जूग के ज्यादा प्यार करन, अतना तहार इज्जत सम्मान करन, तहार भूखी रहन, करवा चौथ के व्रत रखन दहिजरी पुताऊ। अब करवा चौथ के व्रत आई ना तो कुछ खाए पी लेवे कि तू उछिन हजा चला जाओ गोड़वा बाई के, तो हैया पकड़ ले, तो चटका पकड़ ले, तो भवानी माई भछ ले जाए। अरे मटकी, अरे मटकी, जवन ये सब बोलत है ना, सब झूठ बोलत है मटकी, झूठ बोलत है। तोहरे सामने हमार का बोलत है, लड़ाई झगड़ा करावत है मटकी, झूठ बोलत है सब है। झूठ बोले होते ना तो एक जने झूठ बोलते, दूनो जने झूठ नहीं बोलते। हाँ। अरे मटकी, अरे मटकी, हमरे बतिया के विश्वास कर मटकी, ये दूनो जने झूठ बोलत है, झगड़ा लगावत है। तू घरे चलो दहिजरी पुताऊ, घरे चलो, तहार करनिया ना बनाई दे तो हमार ना बड़की जिज्जी ना है। कहो भैया बाबू लोग, मजा आवा? वीडियो अच्छा लगे, वीडियो लाइक करना, चैनल जो नए हैं सब्सक्राइब कर देना, दीपक कार्टून फिल्म्स, ठीक है कि नहीं? फिर मिला जाए अगली वीडियो में, तब तक के लिए बाय बाय।